के है भैया? राम औजार। राम औजार? हाँ। आए बेटवा, तू तो अबे गया रहा बम्बई। हाँ, गए रहे। अबे ओकर तोका कई दिन भरे? अरे, अबे एक हफ्ता भा गए। आए पूत, एक हफ्ता भा का कहिए थे, एक हफ्ता में तू केतना कमाई लिहा, भागा चला आए। अरे फुआ, का करबू ने, उ करवा चौथ रही, मलकिनिया हमें बुलाए लिहिस। अरे राम रे राम, हे भैया, बूढ़ बाई बचावे ना, इहै कहा गवा देखा। आए पूत, पड़वा ढटेंगार होई गया, कुछ तो सूझबूझ। रोज बाल में खुनाना लात खाया, और आज पूजाबा तू, हाँ? अब का करी, बोलाए लिहिस तो। हाँ? एका जानत हा ना, फिर बिहाने से खुनाबा, फिर बिहाने से खुनाबा। कहा तू सज्जे दिन आज इतना दिन से परा रहा घरे, ये खजिया कर तो रहा, रोज ये बैठ के दर दरिया खात रहा, मेहरारू रोज चार गारी दे, तोहन रोज लतिया, एक हफ्ता नाई भे, तो भागा फिर चला आया करवा चौथ मनावे। अरे करवा चौथ मनावे त्योहार है, पति के लंबी उम्र होत है, के जन मनावे हमनी के। देश के माई, रोज सरापत सरापत लंबी उम्र उतारत रही ना, जिनका लंबी उम्र बिना उपवास कहे यही है। और रोज तोहे कुछ सदगत उतार के रोज गरिया चट सराप के उतारत रहेन, रोज उमरिया कम करत रहेन। कहिए देखे रहू है? के ना रहे हैं? कहिए देखे रहू? घरन में बेलनन के मार मार खाया और रोज खुनत रहा, रोज दरवाजा टूटत रहा, रोज का कहिया तो बल भे हल्ला होत रहा, हम जानित ना रे। इतना तू सुनावत अहा है? तोहरे तो एक जने फुफ्फा जवन है ना, हाँ। फुफ्फा जैसे विदेश बनाई देहन, 4-4 साल पे आवत है ना, यही का नाम का दिल्ली रह के। फुफ्फा है देखा, तोहरे के न्याय फुफ्फा मेहर बसा नाई, यहाँ के रोज हफ्ता पहुँचा रहा। हाँ, उ कौन मनई, और कौन तू मेहरारू? अच्छा, अच्छा, नाई, नाई, हे बेटवा, तो हई दुनू परानी मेहरारू और मनसेधू बाटा, बाकी के दुनिया मेहरारू और मनसेधू बा। कहो का कहे जात है, मेहरी के बात ना, हर मेहरी के लात खाता, वहर पुजाई बिना चला आवत है, हाँ? इनका देखा हाँ, है। अरे जाता। अरे जा तू। नहका ना खून, नहका ना खून। फुफ्फा लागत भुलाई गए तोहका। हाँ।